ए राजा जाड़ा में गवना करैती, रजाई लेखा काम आईती। ए राजा जाड़ा में गवना करैती, रजाई लेखा काम आईती। काम आईती हो राजा, काम आईती। ए राजा जाड़ा में गवना करैती, रजाई लेखा काम आईती। ए सैया जाड़ा में गवना करौत्यो, रजाई लेखा काम आईती। ए सैया जाड़ा में गवना करौत्यो, रजाई लेखा काम आईती। काम आइत हो सैया, काम आइत हो सैया। ए सैया जाड़ा में गवना करौत्यो, रजाई लेखा काम आईती। ए राजा जाड़ा में गवना करैती, रजाई लेखा काम आईती। ए राजा जाड़ा में गवना करैती, रजाई लेखा काम आईती। अरे जीजी, चले के नाई है मेलवा देखे का हो? अभी वैसे बैठी हूँ, हाँ? मने हमसे तू भिनहवे बतायू है कि चले के है मेला देखे मुहर्रम के, तो काहे आखिर बैठी हूँ? चलो तैयार हो दादा, मने कुल मेलवा निकर जाई तो मनइयन के कैसे छाँट बीन पावा जाई, दुई गाल कैसे बतुआए के मिली? हाँ हो ललिका, तू तो सहिए कहत हिउ, दुई गाल नाई बतुआए के मिली। और नाहीं सौकेरे चला जाई, तब चार ठो लफंगू मिलिहैं, तब उन्हरन से तो हँसी मजाक होबई करी, बातचीत होबई करी। हे जीजी हे, अरे हमार जीजी दियर ना करो, दियर ना करो जीजी, नहीं तो कुल मजा रस्तवे में मिल जाई, मेला में पहुँचे जरूरत नाई पड़ी, ठीक है? अरे हमार बहिनी, हम तुहसे अब काव बताई, कहेन रहा कि जाओ चला जाओ, खेलावन बाबा के हियाँ से पैसा माँगि लाओ, धान बैठाएन रहा, तवन वह भिनहवे निकरे हैं पैसा माँगे खातिर, अबहीं घरे नाई देखाने हैं, यक्कहु फुटी कौड़ी नाई रखेन है हथवा मा, तो कैसे चली जाई, कैसे चली जाई बताओ हमें, आय? कैसे हम चली? यक्कहो जब फुटी कौड़िया नाई हथवा में है, जवन रहा जवन बियई, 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 बियई झारि के लई लिहिन। तब जब कहेन कि खेलावन बाबा के हियाँ लागत है पैसवा, जाओ माँगि लावो, तब अबहीं देखाने नाई है। अब जाई थन हमहीं हेरे खाती, जाई हेर लाई देखी कहूँ टांग पसारे परा हुई। हे जीजी, जाओ तब दियर ना करो दादा, नहीं तो दियर होइ जाई तो कुछु नहीं देखे के मिली, ना कुछु देखे के मिली, ना कुछु खाए के मिली। आज हम भिनहवे से भूखे हिन कि जाबे त मेलवा में गोलगप्पा खाबे, फुलकी खाबे, समोसा खाबे, चाउमीन खाबे, चौचौ खाबे, कुल बहुत तमन्ना लिहन है दीदी, बहुत तमन्ना लिहन है। और नहीं है, चलो जाओ हेर के ले आओ उन्हें, पैसा माँग लाओ, चाहे मैं आवे घर और चाहे ना आवे। हाँ हो ललिका बहिनी, तू सही कहत हिउ। जा तू नहाए धोए के तैयार हुआ, ओकरे बाद में हम उन्हें हेर के पैसा माँग के लइके आई थन और निकर जात है फटाक से घर मा महकी। देर नाई लागी हमें, कपड़वा भर खाली पहिरे खाए और नाई बड़ा बड़ा कुल झारन है, कब्बे नाई झार लिहन है। ठीक है जीजी, ठीक है, तो हम जाई थन बड़वा झार लियाई थन आपन, ठीक है, तू तैयार होई के आओ। या मम्मी, तू मेला देखे नाई जात हिउ? या अम्मा, तू मेला देखे जात हिउ कि लड़का पटावे जात हिउ? मने बप्पा नाई सुन्नर है? अगर बप्पा सुन्नर नाई रहे, तो हम कैसे आयन है? बताओ हमें। अरे नाही रे करेठवा दहिजरी क पुतवा, ऐसन कौनो बात नाई है। मेला में सभे काव जात है, लड़का पटावे जात है कि खाए पिए जात है? हे मम्मी, तब हमहू चली? आई भाग रे करेठवा दहिजरी क पुतवा, यहाँ देखत है यक्को पैसा के व्यवस्था नाई लागत है। कहेन रहा कि खेलावन बाबा के हियाँ पैसा बाकी है, तब तोर बप्पा भिनहवे गया है, अबहिन नाई लइके लौटे हैं कि लौट गए हुए, वही घारी मा परा हुइहैं टांग पसारे। इतना तो हम जानित हन कि उ टंगिया पसारे परा हुई वही घरिया मा, तो जाई हम ओका तनी हेर लाई, तब ओकरे बाद जितना पैसवा मिलत है तो वही वसे तहूँ तैयार कइ लीथन, अपन नाई है चले सथवन तहूँ घूमि आए। लेकिन कलुआ, ते हमार बात दिमाग में बैठाए लिहे, कान खोल के सुन लिहे, ठीक है? हम चाहे जैसे चाहे जौने मर्दे से हँसब, बोलब, बतुआब, और तै आए के जबान खोल देबे घरे, तो तोका हम जहर पियाए दियब, पक्का जहर पियाए दियब। ये नाई पियाएन तो हमरो नाम मोटका नाई, ठीक है? नाही तो चले के रही तोका, तो ते सही से रहे, ठीक है? अरे अम्मा, हम रामा राम बताई तहन, हम यक्को जबानी नाई केहू से कुछ कहई जाबै, ठीक है? चला मुहर्रम पे मेला देखे मिली, बाबा देखे मिली, ढोल मजीरा वहीं बाजी, वहीं नाचे गावे के मिली, तो भला हम कुछ कहई जाबै? बताओ मने। तब उहै, हम तोका पहिले पहिले बताइ दीथन कि तोरे बाप के काने भनक ना परा रही जेरी पुतवा क। मने बताओ लेहल, अब्बे दीदी माई काकी लोग माँगे होतिन पैसा, तो तुरंतै कहत, "लियो, लियो, 500 के नोट लियो, 2000 के नोट लियो, 200 के नोट लियो।" यही मियार कह दियत। मेहरिया माँग लिहिस, तब पैसा नाई ओकरे जोहात है, कहत है, "हइये नाई है, कहाँ से दइ दी?" आज वो अगर घरिया में बैठा होइहैं दहिजरी क पुतऊ, तो आज उन्हें हम उल्ट दियब खटियवा पह की। उहे दिनौ रात एक ठो गाय लिहे बड़ुल्ली, और बैठा रहत है, ना तो कुछ करत है, ना धरत है। जैसे कहा है, ना काम ना काज, दुश्मन अनाज, उहे वाली हाल है। अरे कलुआ क बप्पा, या कलुआ क बप्पा, कलुआ क बप्पा हो। मरि गवा लागत है का, बेरनिया पकड़ि लिया, पैसा माँगेन है। दहिजरी पुतवा आए के यहाँ टंगरी पसार के परा है। देखो, बलाइत हन टर टर मुड़वई पे, लेकिन एका सुनाई नाई परत है कि सुनाई पड़ जाए। या दहिजरी पुतवा निरहुआ, काहे नाई बोलते रे? हैं? काहे नाई बोलते? का कहे है भिन्नहवै? अरे क्या कलुआ क माई, का हुए हो? पूछत हस का हुए? आ दहिजरी पुतवा, हैं? उखाड़ ली तोर पट्टवा। बताओ हमें पूछत हस का हुए? मने भिन्नहवै हमें तैयार कई के, हो आवा है टेंगरी पसार के यहीं परा है। या दहिजरी पुतऊ नहीं जाए। कहे रहन कि जब तोहरे जेबिया में पैसवा नाई है, खेलावन बाबा खिया बाकी है, जाओ चला जाओ माँग लाओ। तब तक काहे नाई सुने रहे, हैं? काहे नाई सुने रहे रे दहिजरी पुतवा? भिन्नहवै हमें तैयार कइ दिहे। हम तो वहाँ घर में बैठ के अगोरित हन कि अब्बे आई तब जाबे, अब्बे आई तब जाबे। अब तो यहाँ पसर के मजा मारत हस, हैं? मजा मारत हस। अच्छा, गरियाव ना रे मोटकी, काहे गरियावत हइस? जब तोका हम कहि दिहन है कि अब से सझवा तक मेला लइके चलब देखावे खरती, तो काहे नाई तै मानत हे? हैं? काहे नाई मानत हे? मने बाप रे बाप, भिन्नहवै से हम खाना बनाई के और खाए नाई हन कि चलबे वहीं तब बर्गर खाबे, गोलगप्पा खाबे, जिलेबी खाबे, समोसा खाबे, दुनिया भर के ताम झाम खाबे। यही के नाते हम खाना नाई खाएन। आई के टेंगरी पसार के यही सूतत है। तो कै बजे ले चलबे? हैं, कै बजे ले चलबे? कौ अन्हेरवा जाबे? झोलाई बुतावे खरती, पतरी चाटे खरती, हैं? वही लायक के हम हिन? बताओ, बताओ रे दहिजरी पुतवा, वही लायक के हम हिन? इज्जतिया सम्हारी के और दे दे हमें 2000 रुपया। हम मेला देखे जाबे तो जाबे, तोरे साथे नाई जाबे। टिड्डा रे दहिजरी पुतवा, तोरे साथवा केउ जाई अपन इज्जत गंवावे खरती कि कहाँ मेहररुआ ही मोट टाट भैंस घतिन और कहाँ मर्दा है यही मेर के, तो हम तोरे साथवा नाई जाबे। हमें चार ठो सखी सहेलर मिलिहैं, ठीक है? और हमें पैसा दे दे 2000, हम जाइत हन।